प्रधान, नमस्कार। अरे नमस्कार साहब, नमस्कार, बैठे। कहो प्रधान जी। और सब बढ़िया बा साहब? कैसन आज सादे ड्रेस में टहरत हन? आपके बगल यहीं कोई सियाराम विश्वकर्मा हैं? हाँ साहब, बाटन तो, पड़ोसी हैं हमार। उन्हीं के लड़के का पुलिस वेरिफिकेशन था। अच्छा, अच्छा। इसलिए आए हैं, तो सोचे क्या ड्रेस पहने, वैसे सादे ड्रेस में चले आए। अरे साहब, ठीक कहन, चला आन। और कहत रहे ना, उन बहुत परेशान मनई हैं साहब। परेशान हैं? हाँ, तो उनकर कई के हटावा, लेन देन वाला झंझट जिन करा, कुछ दे नहीं पाई हैं। आपके खास हैं? हमार बहुत खास हैं वो। जान ला का हमेशा उनका यहीं आना जाना लाग रहत है, बहुत खास हैं हमार। ठीक है, कर देंगे उनका ना, बुलवाइए। हाँ, ठीक है साहब, बुलाते हैं। बुलवाइए, हो जाएगा। हेलो, हाँ काका, कहाँ बाटे? अरे आवा हमरे घर, थोड़ा काम रहा। हाँ, जल्दी आवा। हाँ, हाँ, ठीक बा, आवा, आवा। आ रहे हैं। हाँ, आता। आवत हैं साहब, बहुत परेशान मनई हैं साहब, उनका कई के हटावें। अरे ठीक है प्रधान जी, आपकी बात है, हो जाएगा उनका, आ जाएं बस। का हो, का बोला भैया? आप सियाराम विश्वकर्मा हैं? हाँ भैया, हम ही सियाराम विश्वकर्मा है। अभय कुमार आपके लड़के हैं? हाँ, हाँ, हमरे लड़के हैं भैया। तो क्या करते हैं चाचा जी वो? देखा भैया, हमार लड़किया जाए अमेरिका। अच्छा, अच्छा। और बने इंजीनियर। अच्छा, अच्छा, ये तो अच्छी बात चाचा जी। और यही ना है, हाँ। हमरे 15 बीघा गाटा बा। यहाँ पर? हाँ। अच्छा, अच्छा। दिल्ली में हमार एक फ्लैट बा। अच्छा, अच्छा। ओका भाड़ा दे दे है। अच्छी बात है। बम्बई में दुई फ्लैट बा, एक ठोर हमार एक लड़कवा रहत है, एको भाड़ा दे दे है भैया। अच्छा, अच्छा। अब ई लड़का हमार इंजीनियर बने। नहीं, अच्छी बात चाचा जी, ये तो अच्छी बात है। कलकत्ता में हमार दुई कारखाना चलत लोहे के। अच्छा। केथौ कमी ना है, एकदम आजाद है हम। अबे। नहीं, ठीक है चाचा जी, अच्छी बात है। जाना भैया। प्रधान जी, आप कह रहे थे गरीब हैं, और ये इतने बड़े आदमी, आप इनको गरीब कह रहे हैं? बहुत परेशान आदमी हैं। हटा राजू प्रधान, तू हमका हरदम गरीबे बने रहत है यार। ई कवन तोहार आदत भैया प्रधान? चाचा देखा, समझा करा कुछ। राजू का समझी यार, तोरे निया हरदम हम गरीबे रही थे। परेशान ही यार, परेशान न कहब, कुछ समझा करा। जा राजू प्रधान, तू हमका गरीबे समझबा, हरदम लागत है। ना गरीब है तो लइया 10,000 रुपये दा, थाना पर से आई हैं। 10,000 रुपये दीजिए, आपका काम हो जाए, आपके लड़के का पुलिस वेरिफिकेशन है। अरे मोर साहेब, हाथ जोड़ते ही, हम ना जानत रहे साहेब, आप वेरिफिकेशन कर दे, हमार लड़कवा चला जाए, हाथ जोड़ते ही साहेब। तब क्या समझ रहे थे? देखुआर समझ रहे थे क्या हमको? अरे साहेब, ना समझ साहेब, गोड़ पकड़त ही लड़का। सादे ड्रेस में आए थे, देखुआर समझ रहे थे? हाँ? अरे मोर साहेब, मोर प्रधान भैया है, कह कम कह दे, हमार लड़कवा चला जाएगा। नहीं, ले आओ 10,000 रुपए, तुम्हारा काम कर देते हैं। अरे भैया, एक्कौ पैसा ना घरे साहेब, ये जान ला, बहुत परेशान। तब क्या डींग मार रहे थे? 15 बीघे यहाँ है, दिल्ली में एक फ्लैट, बम्बई में दो फ्लैट, कलकत्ता में दो लोहे का कारखाना, क्या हुआ सब? अरे साहेब, ये जान ला, बहुत परेशान मनई हम है। कैसे कैसे आदमी है आपके यहाँ प्रधान जी? साहेब, इनकर असली औकात ये है। आ गए औकात में। मोर साहेब। ले आओ, 5,000 रुपए दो। अरे साहेब, एको पैसा नाहीं में। गजब आदमी है। कह दे साहेब, कह दे, बहुत परेशान आदमी है, हम तो पहले ही बताए रहे आपके। मोर साहेब, पैसा नाहीं ना, आप हमार। अच्छा जाओ, डिग्गी में से फाइल लेके आओ, काम कर देते हैं तुम्हारा। कैसे कैसे आदमी पड़े हैं प्रधान जी आपके यहाँ? साहेब ना जनता, इनके यहाँ लड़किया शादी करे ले आए बहन, ते केहू आवत है ना तो सबके देखुआर समझत है ना, लगी फेंके बड़ी बड़ी। तो देखुआर बाद में नहीं समझेगा क्या? बात तो सही है। अब के समझावे साहेब, यही तो है, देखा था बिना पूछे आछे कुल बताए दे। लेके आओ जल्दी से।